ए हमार बूढ़ा ई बड़ी चाल बसिहा ही, बताओ हाल, मने हमरे 6 बिगहा खेत है, और एक्को बिस्सा नाई देत ही, बाँट के ऐलान कइ दिहिन ही, और नाई देत ही एक्को बिस्सा। ये बड़ी चाल खेलत ही हमरे साथे, आ हमें नाई जानिन ही, हम मोटका जिज्जी होई। रुकी रहा, हम चलित उनसे बताई कि मने हमें काहे नहीं बाँटत ही, बाँट के ऐलान करो हमारी ही साधन। 6 बिगहा खेत है, हमें एक्को बिस्सा खेत नाई देत ही, यही कुल मेर के होत है भला। बाँटिन तब कहत ही, "जाओ कमाओ खाओ।" मने हम कहाँ जाई कमाई खाई? हमार मर्द सेधू कहाँ जाई कमाई खाए? जब खेतवा देबो तबे तो हमार मर्द सेधू कमाई खाए पाए हो जाई। हमरे से बोवा जोता जाई, तब कुछ नाई देत ही खेती बाड़ी। कही तो 2 बीघा दे, ये तब नाई देत ही। अब रुकी रहा है, ये बहुत बनी ही। अपने बिटिया के लाई लाई करत ही, सब चीज उठाए उठाए बिटिया ने कहिया देत ही, बिटिया वाली करत ही, पतोहे का कब्बो मनते जानत नाई ही। जाइत हन बूढ़ा के लगे, हमें दिया है कैसे ना, ये सब धन दिए लाए के हमें दिए। अपने बिटिया के उठाए उठाए सब बिटिया के दिया थी, हमें नहीं कहती हमार हिस्सा ऐलान कर दिया। ये जब तक जी हैं, जब तक हमारे सब ऐसे भूखन मरी। आज अपन हिस्सा अलगियाए लिया, बिना अलगियाए छोड़ब ना। बताओ बहिनी, हमरे तीन तीन पतोह ही और सब बाँट के ऐलान ही, हमें खाना पानी नाई देत ही, हमें हमरे बुढ़ऊ कहिया। बताओ, अब हिस्सा धन दिए के होए तो अटी नाई, सब यहाँ झगड़ा करके ले लिए हैं। और दुइ कौर खाना हम बनाई तब पाई खाए के हैं, एको जनी नाई बनाए खवावत ही। आपन आपन मेहरी ले ले सब बैठ गया है और महतारी बाप का भुलाए गया है। अरे हमार लड़कवे वैसे नास कटवाए हैं, आपन आपन मेहरी चीन्हे लागे, महतारी बाप का भूल गए। बताओ, जे 9 महीना वद्दरी में राखे रहा, जियावा पाला गुहमूत कुल कीन, तेका भुलाए गए। 4 रोज के मेहरी पाई गए, मेहरी नानी लगे आई गई ना, तो महतारी बाप के भुलवाए दिहिन, कनवा फूँक फूँक मारिन, बेकार कइ दिहिन। हम महतारी बाप जाए चूल्हे भार। बूढ़ा, तू हिया आए के बैठी, कब से तू का हम हियरित हन? ई बताओ, मने हमरे सब ऐसे भूखे रही, हमें सबका ना कुछ देबो हिस्सा धन, 6-6 बीघा खेत परत है, और हमें सबका एक्को दाना नाई देत हो। लाओ खेत हमारा ऐलान करो, घर खेत, हमरे सभे बन बोई जोती, कब तक ऐसे मजूरी मेहनत करके करब खाब? मोटकनौ नहीं के, हिस्सा धन तो मांगे आई हो, कई दिन हमें बनाए खवाई हो, एक लोटा पानी मांगे नाई देवा रही हो, तो हिस्सा धन तोहार कत के कुछ ना मिली। अरे बूढ़ा, ऐसे कैसे हो सकत है कि हिस्सा ना दियबो? माने हमार हिस्सा के गोल कइ लियबो? बताओ हाल, 6 बीघा खेत है हो, देखो कहती कुछ दियबे ना करबे। ई चाल कइ दिया खविया, अपना कमाए कमाए सब खेते में से धरे, बैंक बैलेंस करे, बिटिया के दिए उठाए उठाए। अब हमरे सभे जाई चूल्हे भार, हमरे सबका दियबे ना करी है कुछ ही अपने जिंदगिया में है। ये मरे ना तो हमरे सबका हिस्सवै ना मिले। बुढ़ऊ कहत है, जब तक मरब ना, जब तक हम बाँटब ना। बताओ बहिनी, ऐसे कहूँ हो सकत है? अरे हमार हिस्सा जौन हुआ था, हमार हिस्सा दियो, हम आपन जोती बोई, हमरे चार ठो लड़के बाले हैं, का खवाई पियाई, सब हिस्सा धइ के बैठी हो। जेतना खेते में गल्ला हुअत है, उठाए उठाए सब बूढ़ा धरत हो, बेच बेच बैंक बैलेंस करत हो, हमें सबका ना चाही। अरे मोटकनौ, तू नाई पावत ही, तुहे नाई दीत हन, मने अनाज पानी तुहे खाए पिए के नाई दीत हन, भूखन मरत ही मोटकनौ। का दिए थी बूढ़ा, का दिए थी? वही आधा बोरिया धान दे दियो रहा, का दिए थी? आधा बोरिया में है, का हम नून तेल लाई बेच के, और का लड़कन के दर दवाई कराई, का लड़कन का फीस जमा करी, कपड़ा खरीदी, कि का खाई, बताओ हमें, का दियो है? आधा बोरिया धान, आधा बोरिया गेहूं दे दियो रहा, और का दे दियो रहा? अरे लोला लाल के महतारी, तो हम का तुहे कुलिहे दे दिया बे, तुही न किया लई हो। 6 बीघा खेत है, तो मन केतना पैदा हो जाता, भर्ती नाई लागत है। कई दिन गोड़ई जोते गई रहा, कई दिन बोवावे गई रहा, कई रुपया भर्ती दियो रहा, तब का हिस्सवा लिए आई हो? कुछ दिए गए रहा कि काटे भी नहीं गए रहा। झूरे झूरे पाई जाती, वही बहुत धन्य भाग है। न एको रुपया खेती में भर्ती लगावत ही, न काटे बीने किनारे जाओ, न कौन किनारे गोड़े किनारे जाओ, तो तुम्हें का दे दिए ई मोटकना? हमें बूढ़ा हमार हिस्सा दियो और हम कुछ नहीं जानित हन। जौन हमार हिस्सा बैठत है, हमार हिस्सा लाई के दियो, ऐलान करो हमार हिस्सा। हम ना कुछ करबे, हमहू अपने खेते में है जोतब बोएब, करब खाब रहब। हमहू न जाब कोई खेते मजूरी मेहनत करे, हमार हिस्सा दियो। मोटकनौ नहीं कहे, 6 बीघा खेत है और पाँच हिस्सा लागी, सब हिस्सा पइबो नहीं ना पइबो। कहो बूढ़ा, ई बताओ, हम तीन देवरान जेठान हन, तो तू तीन देवरान जेठान का दे दियो, एक तू अपना ले लियो, चार हिस्सा हो गए, तू पाँच हिस्सा काहे लगइबो? केकर हिस्सा पाँच लगइबो? मोटकन, अब ले आई ही, बड़ी हिसाब ले वाली ही। 6 बीघा बुढ़ऊ लेबे, दोनों जने करब खाब। और तीन लड़के जानो तोहरे सब हिउ, एक बड़ी तू हिउ, दुइ पतोह और ही, 1-1 बीघा तोहरे सब ले लिहो, आ 1 बीघा हमार बिटिया ले आई। जानत ही कि नाहीं, हमरे एक ठो बिटिया है, हमारे बिटिया क हिस्सा नाहीं है, हमारे बिटियो क हिस्सा लागी। अरे बहिनी, इनी कइ दिया खो बूढ़ा का। ई बताओ बूढ़ा, अतने बड़े पृथ्विया में है बिटियन का हिस्सा के लगावत है, के दियत है बिटिया का है? तू आई बड़ी बिटियन का हिस्सा लगावे। अरे जवन है तवन हिसाब से बांट दियो, तू अपना हिस्सा ले लो, बुढ़ऊ हिस्सा ले ले। और जो बिटिया के हिस्सा लगावे कहियो ना तो बहुत कुछ हो जाई, बिटिया के हिस्सा नाहीं लाग सकत है, जानत है कि नाहीं? लागी कैसे ना मोटकनो, हमरे बिटिया के हिस्सा लागी तो लागी, हमार बिटिया हिस्सा ली तो ली, जवन करे के जवन कई ली, हमार बिटिया हिस्सा ली। अच्छा ठीक है बूढ़ा, देखी तो तहार बिटिया हिस्सा ली, हमहू का जानी हो, हम तोहरे साथे बहुत कम खेल नाहीं खेलब, बहुत ज्यादा खेल खेलब, एका तू जान लिहो। हमरे सामने हमरे हिस्सा लिहैं तहार बिटिया, कहाँ पैठारी लागी उनके, एक लोटा पानी कहाँ पइहैं जे बाई के हिस्सा लिहैं, हमार पटीदारिन बन के बैठी हैं, लिहैं हिस्सा आई के। बूढ़ा, ए बुढ़ाई गई ही, बताओ भला बहिनी, कोई बिटिया का हिस्सा दियत है जेकरे पूत पतोह है? हम तीन देवरान जेठान हन, एक ठो बिटिया इनके ही नहीं, नोखन बिटिया ही अपने बिटिया के हिस्सा दियत ही। हो दिया का पूते पतोहे काहे मार के बिटिया के उठाए उठाए दियत ही। हम्मे सबका बांट के ऐलान कर दीनी, एक्को बिस्सा खेत नाई दीनी। वही मड़ई झोपड़ी में रही थन, हमरे सब छपरा छाए छाए कौन मेर के जीवन काटी थन। आई ही कहा थी बिटिया के यहाँ हिस्सा दिया भाई, दियो हिस्सा बूढ़ा। चली थन देखी थन, दियो हिस्सा तो। मोटकनौ भैंसियौ नहीं कहे, एक कवर खाना नहीं बनाई के दिया थी, यहीं हिस्सा लिए। अपने बिटिया के मने हिस्सा नहीं दिया भाई। अपने बिटिया के लगे फोन लगाई दी। हेलो, हाँ बिटिया। अरे बिटिया खुश रहा, और का हाल चाल है बिटिया? सब ठीक ठाक है हो? हाँ अम्मा, सब ठीक ठाक है, अपने हाल चाल कहो। अरे सब ठीक है बच्ची, ऐसन करो सब काम छोड़ के चली आओ बहुत जल्दी हमरे खिया। ये मोटकनी बंटवारा मांगती, कहती हमार हिस्सा दियो। तब ऐसन है, चली आओ तुहू आपन हिस्सा ले लियो, तोहरो हिस्सा देत हन, कहूँ तुहे नहीं पैदा किया ना, तुहू पैदा किया ना, आए का हिस्सा ले लियो। ठीक है अम्मा, फोन रखो, अब हम आइत हन, हमहू हिस्सा जब हमार महतारी बाप दियत है तो हम लेबे कैसे ना, आइत हन हिस्सा लेत हन। ठीक है बिटिया, फोन रखित हन, जल्दी से जल्दी आओ। लगाई दिहन अपने बिटिया के लगे फोन, अब हमार बिटिया आए के पहुँची।